पालागी। खुश रहा, खुश रहा भैया। और सब बढ़िया है? बढ़िया है। कॉलोनी वोलोनी पाई गऊ? अब 20,000 रुपया दिहिन, कॉलोनिया कौनो वैसे बताई दे, हाँ? अरे, 20,000 तो, खुशी में? 20,000 तो देबे भाऊ। हेलो, हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। अरे, ठीक है यार, कॉलोनिया तुहें मिल जाए। लिस्टिया म तहार नाम डराए देहे ही। नंबर 1 पे तुही का मिले, जबकि जैसे कॉलोनी आए, गप्प से मिले। हाँ, हाँ, देखी तू, या लेखपालो यही फोन करता है यार। अरे यार, किसान पीएम वाला केवाईसी होती है ना, तो लेखपाल का रोज रिपोर्ट दिए का है, भारू करे यहाँ वही दुई ओटीपी तो आ जाती है, तीसरकी औती नाहीं ना, वही में हम बहुत परेशान ही। ठीक है, ठीक है, रख। भारू के दे। का हो? ए, बैठा ले, कुर्सिया लिया। अरे, नरेगा वाला चलता है कमवा? हाँ, चलता है। तीन जने लाग हैं लेबर। तीन जने लाग हैं, लेकिन 10 जने के नाम चढ़वाया। 10 जने के? हाँ, कम से कम। ठीक है प्रधान जी। ठीक है, 10 जने के नाम चढ़वाया। प्रधान जी। हाँ। आपके 10 साल से चमचागिरी करत ही। हाँ। अबकी बीडीसीया हमका जिताए दहा। अरे यार, तुहू पगलान है, बीडीसीया लड़ब्या, अब हमरे साथे 10 साल रहा है, तो जनता सोचे कि सब यनही के चाही, प्रधनियो चाही यनही का, बीडीसीयो चाही। तुहें मान लिया बीडीसी जीतिन जाब्या, तो प्रमुखी में केतना मिले? 40-50 हजार मिले, नहीं लाख मिले। प्रधनिया आवे दिया, तू हमसे वैसे ले ला 1 लाख रुपया। तू काहे परेशान है बीडीसी के चक्कर में? प्रधान जी। हाँ? ई तिवरिया कभो वोट ना देता है। हाँ, ये तो 10 साल में कभो ना, बुलाओ, बुलाओ। ए तिवारी जी। हाँ भैया। प्रधान बुलाओ तुम। आओ बैठो। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और सब बढ़िया है? हाँ, सब एकदम प्रधान जी ठीक ठाक बाटे। घर परिवार सब ठीक है? सब कुशल मंगल एकदम ठीक ठाक है। का घर में कुछ अनबन चलती है? नहीं प्रधान जी, एकदम ठीक ठाक तो है। नहीं, तोहार भयवा में कुछ गड़बड़ देखान है। ए प्रधान जी, हमार भयवा यस भयवा ना, एकदम राम लक्ष्मण के जोड़ी रहत हमार दुइ जने के। अरे राम लक्ष्मण खान रहत तो ठीक है, हमें कुछ लागत है विभीषण होइगा। नहीं प्रधान जी, ऐसा ना है ना। अरे ऐसे ना है महाराज, अब ना जानबा। अब तोहरे मेहरारू के नाम हम कॉलोनी लिस्ट में नाम डरावत रहिन है। हाँ, हाँ। ओका बहुत बुरा लाग है। नाही प्रधान जी, होइ ना सकता यस। अरे अब का बताई तुम्हें, लिस्ट लाके दिखाई। नाही, लिस्ट उस्ट के ना जरूरत यह है, लेकिन ऐसा होइ ना सकता है। ये ऐसे ना है महाराज, एका माने एका जानकारी कइ लिए अपने घरे में। नहीं तो ठीक है, हम चलते ही जानकारी बहिन करी, तुमके हाँ, बताई तो हाँ, नाम हम डराए दी लिस्ट में। नहीं ठीक है, देख के बताई था बहिन हम। कहो प्रधान जी। हाँ? कौन गोली देहा? अरे यार, तू नहीं जानते है राजनीति का हुअत है, समझत है? बीडीसी साइन लपर लपर करे, हमऊ लड़बे, हमऊ लड़बे। अब ये दुई भाई हैं, ये कबो 10 साल हमें वोट दे हैं? नहीं। ना दे हैं ना? हाँ। अब इनका दोनों भाई के हमें लड़ाई दिए का है। अगर 10 वोट इनके घरे में बाय, हाँ। दोनों परानी मिलाए के, दुई भाई हैं यहाँ, महतारी बाप है, पाँच वोट तो लाइन लेबे अपने वरिया। बहुत सही प्रधान। समझत है? बहुत सही। यस राजनीति कीन जात है। पहले राजनीति सीखा तो चुनाव लड़े के कोशिश कर्या। समझत है? हम जात ही, हाँ। टूर्नामेंट है, आज उद्घाटन है, हाँ। हम हुआँ जात ही, हाँ। अब हम आइत है, हैं? ठीक है। अब तू यहाँ मोहारे रहा, केहू आवे जाए, और ठीक है, सुना, हाँ। अब जे मिले, हाँ। नमस्ते पैलगी करे जा, काहे से ये 1 साल बचा, अच्छा 7 महीना, यही मेहनत के लिए एम जी रूठा हुए मना लिया सबका। ठीक है प्रधान। ठीक है? ठीक है प्रधान। हाँ, हम चलते ही जाई। ठीक। का हो? हाँ भैया। ई बतावा हमका, हाँ? जब प्रधनवा तूका कहिस है कि तोहरे भैया भौजी के नमवा डाल देत ही कॉलोनिया मा, हाँ। तो काहे को ओका जाके रोक्या है? भैया हम रोकी ना है। हाँ। प्रधान खुदे कहे हैं कि कॉलोनी आई है। हाँ। तो भैया अपन नाम डरा लिया। हाँ। तो हम कहें ठीक है भैया, हमारे लोग डाल दिया। हाँ। तो हमारे भैया को डाल दिया। हाँ। कहे तोरे भैया के ना परे। हाँ। ये एक्के जने के परे, चाहे तू लिया, चाहे ता भैया लिया। हाँ। तो हम कही तो केकरे नाव? कहे भौजी के नाव तोरे आवत है। हाँ। हम कही हमरे नाव डाल दिया। हाँ। तो हम कौन गलती की है? मतलब ये गलती ना हुए तो है। का भा? मतलब जब तोहरे भौजी के नाम पड़त रहा तो काहे का तू अपने मेहररुआ के नाम डवाया? अरे यार, हमार मेहरारू तोहार मेहरारू बाटा है यार, आज घर ही में रही। नहीं, नहीं, तू भाई करा जौने दिमाग से चलता है ना, तू का सब पता लाग जे। नहीं यार भैया, हम गलती ना कुछ नहीं, मतलब अब बहिनो गलती कहे के बात करता, गलती ना हुई। अरे यार, कॉलोनिया अगर घर में आ जाए तो भाई भाग जाए। जितना दिमाग तू लगावत है ना, सब पता चल गया है हमका, सब क्लियर होइ है, सब क्लियर कइ लेबे का, नोट कइ ला। यार प्रधान, तुहे गोली देता है, आवा है प्रधानी चलावत ना है बात, चूतिया बनावता, झगड़ा लावता। मतलब वो झगड़ा लड़ावता, गोली देता है और का? हमका। नहीं, नहीं, अबहिने तू कइ लिया, अपनौती करा, जितना कइ पावा, अपन अपन कइ लिया सब। तूका सब छोटका बड़का जितना हुआ है, तूका दिखा दे, बंटवारा करवा दे, बताउब हम तूका। यार भैया रिसियात है यार। कुछ नहीं यार, तूका हम समझा बताई करा भैया समझ यार। गए जितना समझे के रहन हमका। माँ भैवा कहाँ जाता है, पगलाइगा है, का लागत है, प्रधनवा भर दीस है का, पगलवा दीस हमें लागत है का, गड़बड़वा दीस सब कमो हमें लागत है। भैया, प्रधान कहाँ है वो? का काम है? अरे, काम नहीं यार, चमचन से बात ना करी, ठीक है? प्रधान कहाँ है? प्रधान कहाँ है? उद्घाटन में। फोन लगावा उनका। हेलो, हाँ प्रधान जी, कहाँ हैं? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक है, आवत हैं। आ जाए दिया उनका। वो आ गया प्रधान जी। प्रधान। का हो तिवारी? ठीक है प्रधान जी। सब बढ़िया है? बढ़िया का है प्रधान जी, ये कॉलोनिया के लावा, ये का भरवा दिया हमारे। अरे यार, तोहार कॉलोनिया हम तो कहबे भाई कि भरवा देबे, भर देब तोहार पक्का है, लेकिन एक बात ध्यान रहा आपकी। बतावे। अबकी जौन है इलेक्शन में हमरे साथे रहा। प्रधान जी, पूरा खुल के सपोर्ट करब तोहार। हाँ, अबकी खुल के साथ देहा, तोहार कॉलोनी भर देत ही, और भगवान चाहिए ना तोहार लैट्रिनो अबकी भरा देबे। नहीं, ठीक है, एका हमारे आ जाए तो तुरंत हम बंटवारो करवा लेब घर में। अरे ठीक है, ठीक है। हाँ, मैं तो काहे परेशान है नहीं यार? ठीक है प्रधान जी। एक इंची तोहार इधर उधर ना जाए देबे, तू काहे ना परेशान, जा अपन घर दुआरे जा। ठीक, ठीक, ठीक प्रधान जी। ठीक है। प्रधान जी। हाँ। चमचा बोलत रहन है। ये? हाँ। इनका चमचागिरी हम सिखौबे, समझत है? अब ये लड़ाई, अब ये वोट पक्का होइ गए, जानता है ये कुल्हरी उस काटे न कटिहैं, ये हमें छोड़ के कहूँ जइहैं ना, बस इनका आवे प्रधानिया ना, 1000 2000 दे दे, बस काचा बर्चे का है, ठीक है, ये कहूँ एक्को इंच न जइहैं। प्रधान जी। हाँ। चला गाँव घूम लीन जा थोड़ के ना। हाँ, चला गाँव देश में चला, सबसे पहले की नमस्ते हुए। हाँ। चला। चलो माता जी। हाँ, आवा इनसे मिली। माता जी पालागी। खुश रहा, खुश रहा भैया। और सब बढ़िया है? बढ़िया है। कॉलोनी वोलोनी पाई गऊ? अब 20,000 रुपया देहन कॉलोनिया कौनो वैसे बताई दे, हाँ? अरे 20,000 तो, खुशी में? 20,000 तो देबे भाऊ, लेकिन जानती है वही माँ सेक्रेटरी दिए के परे, हुआँ से दुई चक्का लेके आवत है, फोटो खींचे, उनका 1500 दिए, सब बटाइन भरे, हम सब नाय ले, परेशान ना हुआ, जौन कुछ देहे यहाँ सब बांटे नहीं, हम अपने जेबी में नाय धरे ही। अरे हम गरीब मनई कहूँ से यहर वहर कई के लाए के देहे। ठीक है, इलेक्शन आवत है, फिर अबकी मदद करा, जौन कुछ होए हम फिर देबे, कहो। मदद के है यही जौन करे का है। अबकी सब मिले माता जी, परेशान ना रहा। सब मिले, जौन कुछ बाकी है सब पूरा होइ जाए। ठीक है, आशीर्वाद दिया, अब चलते ही। खुश रहा। आशीर्वाद ऐसे दे खुश रहा। रहा, खूब प्रधान खुश रहा। खुश रहा, आवा। प्रधान जी। हाँ, इनसे मिल लिया। झिंगुरी घर आए ना? हाँ, हाँ। बुलावा। ए झुंगरी, झुंगरी। ये कहाँ से आ गई? आ गई भैया, आ गई, आ गई। पालागी भैया प्रधान। खुश रहा, खुश रहा। और बढ़िया है? बढ़िया का है प्रधान, देखत नहीं ना, का बढ़िया है। अरे ठीक है, हम तोहार बात समझत ही। का समझत हा? तब की जौन है दारू दे के तो वोट ले लिहा, अब की वोट के चक्कर में ना रहा, अब की वोट ना दियब। अरे यार, तू परेशान न हुआ, सुनत हा, इनके भाई अब की पेंशन बनवा दिया बेचारे के, समझत हा? की बनवा दे? तो हाँ, पेंशन पक्का है, बन जाए अब की। पेंशन का बनवा दे है? आषाढ़ के मेघा 5 साल प्रधानी रही, केहू दुआरे झाँक नहीं पड़ा भाई। और आषाढ़ के मेघा जब प्रधानी आएगा तो फिर आके दुआरे पे कहता हूँ वोट देबे। अरे महाराज, जब काम रहे तबे तोहरे लगे अउबे, का करब आए के तोहे दुई परानी के ताके ही अउबे यार, गजब महाराज हा। प्रधान जी, तोहरे खिया कई बार दौड़ दौड़ गई यही के ताई। अरे ठीक है, अब की तोहार काम होई जाए। आप हमेशा ये कहें ठीक है, यहाँ कबो ना कहें कि तोहार कार होई जाए, सब दिन ये कहा ठीक है। अब वोटे के चक्कर में न रहे जब तक हमारे पेंशन न बन जाए। अरे ठीक है, तोहार पेंशन बने, चला हो। पा लागी, जा। प्रधान जी। हाँ? अब की माहौल गड़बड़ लागत है। कुछ गड़बड़ ना है ना, जानता है, तब की 2 लाख लाग रही, अब की 5 लाख लागे। ये 75 में वोट दे रहे हैं, अब की 500 लइहैं, वोट यक्का जाए ना दिए का है। बहुत सही प्रधान। समझता है, चाहे 10-20 लाख लाग जाए, ये सब दे देंगे वोट।